तू बहुत बेटवा को ओरिस बोलत हूँ। बेटवा को ओरिस बोलत ही, मानत ए बड़ है ना, हाँ, जौन आज हमका दो देता है। हमार मेकअप माल लिपस्टिक कुल निहारत ही नहीं। रुक जा, जौन का कलूटो माई के नाम खूनी थे। हाँ। हे, ज्यादा चभर चभर जिन करो, नहीं से बसा के निपोर देब मैं तोहे, बता भाई, तू मामा हमका निपोरा तो है ना, मुड़िए के दाब देब, जान ली है। हाथ हम उनकर जवन है, मारत मारत गणी लाल कइ दिया जवन है। हाँ, लाल करा, जा। या देखा महारानी सोई बाटी न अबई तकली। दिन भर में 50 दाईं सोवत ही, अबई बर्तन माजे के बा, पूरा काम करे के पड़ी भी। उठबो कि नाहीं हो, मेकअप लगाए सोवत हुआ। लाज शरम तो बा ना, घोर पी ले गई हो। आ ये बरबराई? काहे ना बरबराई, बर्तनवा के माजे? तोहर अम्मा यही माजी? नौकरानी है क्या, हम माजब? तो नौकरानी ना, कम से कम सहूर तो सीख लेबू। केतना सहूर, केतना तो तू आई हो। अरे तो हमरे सहूर बा कुल के, तो कम से कम तू घर करा करा। जब हमार माई बाप नाई खातिन करे तो ना करब। इहे ते कमीन बाटे, बाप महतारी चूनी पे चढ़ायन। बिहान घरे दुआरे जाबो ना तो रहा ना आए। के सुने? हम साए सुने। अच्छा, ये का तू अपने घरे तोहर माई बाप चूनी ना चढ़ा रहे हैं? तो हमरा सहूर, हमार बाप महतारी ऐसे ना फुहर ना बने के भेजे। हाँ, तो हमरो सहूर हो जाए। कैसे सहूर हो जाए? अबे वो दिन रोटी बनाए रहू, भारत के नक्शा बनाई दे रहू, जरी जरी एकदम झेलंगा खाए ले रहू। कुछ तो बनाए रहे। करिए करिए बनाए रहू, चला बनवा। वैसे तू करिए के बढ़बे कि वो करिए के रोटी न बने? अपने सहूर के गलती ना देबू, हमरे करिए जाता हूँ हो। और का करियो मोटका? हाँ, मोटका तो बनाओ जिन ना, चुनकी चोर के मारम ना, चल के काम करा, बता। हाँ, अपने के थरिये खात हिन तब ना आई घरे में घुसुर के। कहाँ से तोहार माई बना के देत है ना, वो दिनों रतिया हम खात ही। और का? चली चला कहत है, उठ जा। हम ना जाबई। ना जाब, कैसे ना जाब? हम मम्मी से बताई देबई। मम्मी के तोहरे हम ना डरात ही। भिया सहूर पाती जाबू ना तो घरे बखनबू, अगर ना सहूर है तो रहा ना, चला। बर्तन माजा। हम करिए करिए बर्तन ना माजब। तो का वज्जर बर्तन माजबू? जैसे करिए के बाटू, वैसे करिए करिए बर्तन ले आई हैं। खात की देत नाई का तू करिए गोन निहर तू नाई? बहुत खाए तू निहर तू, तू एक थरिये नाई खा तू। हाँ, अरे तो हम काहे के खाता ही ना? हाँ, तो उसे करा। बर्तन माजा कह दे, हम आवत है, बच्चा करी, जाते कुर्सी बैठी थी। माजा, उठे के ना आई ने। अगर ना छूटे ना, तब तोहर बताई। बताओ, हमका करिए करिए बर्तन माजे के। हमार माई बाप को बर्तन नहीं ना कहन माजे के। ई भौजी नाई है हमार, डाइन है, डाइन। ये ला मारी ये भगोरा ना, चली जाए करिए मोटका। काव बरबरात है टोनहिया? कायदे से बर्तन माजू, जितना तेज तो बर्तन ना माजे तो उतना तेज तोहर मुँह चलत बा। कायदे से माजा ओका, साफ से ना माजबू ना, आओ तो चुनकी उचार के मारब। अरे भौजी, कुछ नहीं बरबरात है, बर्तन माजत है, छूटत ना, नहीं भी तू बरबरात है। डैनिये सुनत आए कुकुरिया। इतनी सोवत रही ना, इनका चाप दे नुपुर जाई है ये। चलते भैया बताओ, इनकर मन ज्यादा बढ़ गया बाटे। जौन मजवा बैठी इन बर्तन हमसे ने, कदी कहाँ से चली जाई, हमरे कपार पे चुरई। घामे से जर बर के आवा, अकेले खेते में मेहनत करे, और ये सब घरे बैठी रहत जाए, एकदम हालत खराब कर दे हैं। कहाँ गऊ बूढ़ा? ए बूढ़ा, बुढ़िया, पता नहीं, ये वही चिल्लाता है। चिल्लाता ही है भाई, घामे से परेशान होके चला आवत है, अबे तक गोरू नाई बांध पाए हद गऊ। हाँ, तू चला गया खेतवा में, घामे में खटे, जैसे लागत है हम सोवत रहे हैं। नहीं। और का तोहरे सब करता हो? कहाँ गए पतोहिया? पतोहिया तोहर सोवत बाटे, ये खाए के, ओकर न डर बा न लाज बाटे, कुल घोर पी लेगी। अरे राम रे, लाडो। हाँ, बोला। ए लाडोइया या। आओ रे। लाडो, ए लाडोइया या। हाँ बाबू। पानी ले आओ एक लोटा जवन है। आवत ही। हरदम सब जने घर में हिले रहत जाइए, और तो हऊ जाए घर में हिली रहत हो। ला। हाँ तो कहाँ गए तोहरे भौजी? भौजी यहाँ कूलर खावा लेते सोवत हईन, उनकर मन ज्यादा बढ़ गयो बा। हैं? अब भैया कुछ बोलते नहीं, हमसे पूरा काम करवाए रहे, बर्तन मजवाए, हमार हाथ करिए होई गए। हाथ करिए होई गए? हाँ, तू तो हमसे कबो काम नहीं कराया। नहीं, हम तो नहीं कराए, वो काम तो उसी कराए का? हाँ, भैया उनका मन बढ़ाए हैं। रह जा, कहाँ बा उ ससुर है? भैया कुछ बोलते नहीं, पता नहीं कहाँ ना घूमत हैं। घूमत बा? हाँ। अरे बतावा, हम खेते से जर मर के चला आए, और उनकर ससुर के पता ही नहीं बाटे कहाँ बाटे न वो। और सुबेरे सोवत हईन। सोवत हैं? हाँ। रह जाए, आज उनकर खबर लेब हम। आज उनकर खबर लेब, कटबा करब, बहुत लतिया, लतिया। बताए बाबू, कहा तन के थरिया खात हो? हैं? हमका कहा तन के थरिया खाना खात हो? एक एक थरिया? हाँ। अब वो कई अढ़ाई के खात है? अपने यही चोरी चोरी खात ही। रह जाए, आज उनका हम पीटे, बुढ़िया के बुलाओ, तो अपने माई के बुलाओ। ए माई, पत्नी कहाँ रही ना, तो नहीं है। का हुआ है, चिल्लात हत, हमका 36 ठे काम बाटे है। अबे चोकरत ही, अबे चोकरत ही हम। चोकरत ना यहाँ, काम करता ही। मन तो बढ़ाए हो, ओनहु के मन बढ़ाए हो, ओनहु के मन बढ़ाए हो। आज 10,000 के नाते तू ना बोल पाउता, कतौ हमार अलगे के बेटो पतोह हुएन का? अरे अलगे के नाई है ना, तो अपना बेटवा। नहीं, हमसे काम करवाइन है, बर्तन मजवाइन है। ले, सुनो। बहनिया? हाँ। रुक जा बहन, उनका बताई थे। एकर हाथ वो था करिए होई गे। एक तो हमारे एक नोखे ना, एक बिटिये बाटे। हाँ। दुआरे के, वो काम करवाई ना, इतनी बड़ी होई गई भाई, हम ना काम करवाई। दिन के थरिया खाई थे। इतनी उनकर हिम्मत, हमारे बिटिया खाना निहारत आई ने। हाँ। तो आइन मन बढ़ाए हो। अब जाके जवन आए घर से निकाल निकाल कोलिया, अब कता हुआ भैया आवे हला लग जाए। अब वो सरऊ खियाही के का अपने जवन बुलाए हैं माई के। हाँ, आड़े आड़े ले जाके जवन आए खियावत है, घरे में खियावत है। अब तू एक हाथ के जीभ निकाल के तो हम मिल जात है, लागत हूँ चाटे, लपसी की नहीं। दहिजरू के नाती हमारे पूरी गलती नाई बे। 100 रुपये जब मांगे, ओकर 200 रुपये देत रहा। चार चाउमीन लाइके अपने मेहरारू खियास, उहू के मन बढ़ गया। हमरे बिटिया से काम करावत बा। चुप रहा माई, तू बहुत बेटवा को ओरिस बोलत हूँ। बेटवा को ओरिस बोलत ही, मानत ए बड़ है ना, हाँ। जौन आज हमका दो देता है। हमार मेकअप माल लिपस्टिक कुल निहारत ही नहीं। रुक जा, जौन का कलूटा माई के नाम खूनी थे। हाँ। ए, ज्यादा चभर चभर जिन करो, नहीं से बसा के निपोर देब मैं तो है, बता देते हैं। मामा हमका निपोरा तो है ना, मुड़िए के दाब देब, जान ली है। हाथ हम उनकर जवन है, मारत मारत गाड़ी लाल कर दिया रब जवन है। हाँ, लाल करे, जा। हाँ। करे जा, हम जात ही। जाता हूँ जवन है। तू मारे यार एकदम हमार, तोहे तो हम निपोर जा रही जवन है। हाँ, बुढ़ा जान करे, ज्यादा चर्बी चढ़ गए बुढ़ाऊ के। तू सराऊ के हियाँ आके बैठे है, हाँ, अपने मेहरारू के जाए भितौरी ओलारे है, काम धाम कुल परब के करे, और वो जवन है डांट फटकार हमरे बिटिया से करवावत है, हैं? तो बाबू काहे के मारत बाटा है? काहे के मारत ही? काहे के मारत ही? गए जवन हम पूरा खेत भर जा रहे, एक तो देखान है, हैं? अरे देखाने ना, तू काम करत बाटा है, और पहली बात सुन ला। हाँ। मेहरारू हमार काम ना करे, जाना कि नहीं आए? हाँ। हाँ, बिटिया तोहार बा काम करे, बहिन अहिन काम ना करिहे, बियाह शादी होए, बिहान जहाँ विदा कइ देबा, रहन ना आए। करे सरवा जवन है, एक ठे नोखे के बिटिया बाटे, और तई सरवा जवन है, तारो मन बा उस काम करावे के। अरे, त हमार मेहरारू इतना निक के बाटे, इहे करिए के, हाँ। ओकर हाथ एकदम नाजुक बा, काम करे ना त मुरझाई जाए। हाँ, हमार मेहरारू बड़ी निक के बाटे, मुरझाई जाए, और मुरझाई जाए। चल सारे जवन ना काम कराऊ ओसे। ना काम कराउब, देखा बाबू, कान खोल सुन ला, मेहरारू हमार काम ना करे, ज्यादा तकलीफ होए त हमें से एक अलगे कइ दे, हमसे अलगे बनाउब खाउब, हमार खेत बारी अलग कइ दे। अलगे त कइन देब, एको फूटी कौड़ी ना देब, एका जान दे है। काहे ना देबा? आधा खेत ही हमार अलग कइ दे, हाँ। आधा जौन छोटका भैया बाटे ओका दे दे। अच्छा? हाँ, बाकी आधा घर हमार अलग कइ दे। ओका त सारे एक फूटी कौड़ी ना देब, धारा 40 खतम होइ गई, तोका पता बा कुछ? नाही तो? नाही ने? हाँ। एक फूटी कौड़ी न देब, अपने उही छोटका बेटवा कुल दइ देब। कैसे दइ देबा? हैं? कितना बिना बियाहवा किया है? बियाहवा करे है तो जवन है काम धाम, घरे खेती बारी उकिल के देखे, हम देखब? और के देखे? बाबू तोहइन है, तोहइन देखा। हाँ सराऊ, तू बैठे बैठे खा और जाके एक पसेरी हगा, तोहार इहे कुल काम बाटे। बाबू देखा ना, हम एक काम करब ना, हमार मेहरारू काम करे, ठीक बा? हाँ। जवन करे खोए तू कइ ले। अच्छा? हाँ। तो एक काम कर, हमरे आँखी के सामने से जितना जल्दी हो सके उतना जल्दी हट जे। मारब सराऊ, मारब सराऊ जवन है तो है। मार सारे जवन है, भागे सारे जवन। मारे हैं सराऊ जवन है, जिंदगी के नाश कर दिए हैं ये सब। पतोहिया, ए पतोहिया, निकल बाहरे। हरदम हिल के बैठी रही घरे में। बुढ़वा नरक मचा देब। का हुआ है? का हुआ है? जब देखा कहू उनकने काँव काँव करे लगा। हरदम तू भितरिया में जाए के पथरी रहबू जवन है, हमरे बिटिया से तू काम करावत हो, हाँ? बिटिया से तोहरा काम करा दे, खियाए गइन का? खियाए त गवाई की नौकर हाथ करिए होई कि जवन है, हैं? कौने ओर ये खियान यही है, बतावा? घर में सोवे के ना है, बे, एक्कौ पैसे, और तू चला काम करा। तो दोपहरिया में हमसे काम कराउबा? सब सोवत हैं दोपहरिया में। चला तू हौदी झार पानी भरा। हम ना भरब। हाँ। उही खावा का? हम खाबे, भैंसिया खाए, दूधवा पियत जैसे मालूम परत है जवन है गोजर बीछी भर जात है। गोजर बीछी भर गई, तू ना पीते खाता, इहे निहारत है, तोरे लाज शर्म ना लगत बुढ़ऊ? हमरे कौन लाज शर्म लागे, हैं? हाँ, तो और का, कितना खाता है, कितना ना, इहे निहारत है, तबे दुबराइन जात। तई रे, तई कहाँ करे? बाबू के तू भौजी बिगड़त है। अरे बिगड़ी ना, हरदम जवन है जाए कूलर चलाए के, बोलारी नहीं, हम कूलर चला तो फन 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 अपने तो मस्त सोई है ना। अच्छा ही बता बुढ़ऊ, हमार बाप देहे दहेजे में कूलर, एसी, फ्रिज कुल लेहे बाटे ते, हम मजा ना ले का तू लेबा? अरे बाबू, इतना गर्मी पड़ते ले हवा। अरे हवा, हवा सराउ लेवावत है जवन है, काम करावत है बिटिया सराउ तो हवा या भौजी के पाछे ले आई। अच्छा ही बताओ बुढ़ऊ, आज अपन बिटिया के चूनी चढ़ा तो बिहान बियाह शादी कर देबे तो रहनवा के सुने? हमारी तो सुना। अरे उ पढ़त लिखत तो नौकरी वाली बने उ, तोहई का पता है? अच्छा नौकरी करत हैं, का फ्री में खाना मिले? खाना उ होटल से फाइव स्टार से मंगाए उ। अरे राम रे, अपने बिटिया के तो बड़ा बड़ा सपना सोचत है, हमें तो गोबर कढ़वावत है हमसे। घर काम करो। गोबर ना, तोहे उपरिया पाथै के परे। अरे बाबू, जौन भौजी ऊपर ऊपर ना पथही। हाँ। हाँ, वहाँ बिट्टी पथही और तू माई पथही। देख ले छोटकऊ, अपने बाप के कैसे बोलत है। और बाबू, ये सुन ला। बाप। हम जानता है एक लड़की से प्यार करी था, वही शादी कर, ओको भगा के लेके आउब हम। का रे सरवा, तहूँ एकदम वही के नाई बही पार होइ गए का रे? और का, महूँ बही पार ही। अरे बाबू, कराई देता काहे ना? लव मैरिज आजकल दुनिया में करत है। यहाँ। हाँ? यहाँ। अरे भैया, पालागी। अरे जिए निके रहा, का हो? कैसन यहाँ बैठा है? अरे का करी भाई, आज बागी में बैठा बाटी जाना। हाँ। बाबू माँ एकदम उबिवाए लेहेन हम्मे। देखा, फुआ एकदम शुरू बा। के, मेहरारू से ना? हाँ। अरे भैया, ये कचाहिन बाटे जाना, मेहरारू से लड़ी है, बाबू अलगाहे लड़ी है। बतावा, मेहरारू हमार इतना निक बाटे, काम करे हू, बतावा तो है। अरे जनता है, अब सब घरे में थोड़ा बहुत तो होबे करेला। अरे थोड़ा बहुत ना, बहुत ज्यादा होता है जानता, पानी सब ऊपर चढ़िए बाटे ये जाना। अच्छा। हाँ, हम बाबू से कहे अलगौझी कराए दे, करावत नाई बाटेन। बहुत बढ़िया कि भाई जौन तू आए बाटे जाना, चलते यार अलगौझी कराए देता ना। आ जानते फुफ्फा तो हमार बतिया मनबे करेलेन। तब जवन तू कहा तवन मानत है। हाँ। कि जान मान जाए जाना। चला कराए दे। अरे यार अगर हो सके तो कैला अलगे, अलगे रहा, अपन आराम से बनावा खा। अरे सुकून रहे यार, हमार जगह जमीन दे दे, अपन जवन है एक आध बीघा बेच के हम एकदम मौजे पे जाना। और का? हाँ, चला, चला। करा बताओ। फुफ्फा, ए फुफ्फा, फुफ्फा हो। का रे? अरे नींद आइ गया कुर्सिया पे। अरे सारे तू सब सुबह माफत कइ देबा। का भ रे तू? का भ? एक बात कही फुफ्फा। हाँ बताओ। हम ई सोचत ही ना। हाँ। काहे ना भैया भौजी के अलगे कइ देता ना। भैया भौजी के अलगे कइ दे? हाँ तब का। काहे के? आखिर देखा, रोज रोज किचकिच करे से अच्छा हो। हाँ। अलगे कइ देबा, ये अपन अलग बनइए खाइए, हाँ। एनहु सुकून से रहिए, तहु सब सुकून से रहबा। का रे तै सरवा कौन मंत्र एका पढ़ाए रे? अरे बाबू कुछ ना, वही भैया कहाँ चलते हैं, अलगौझी करवाए देब तहार लिए क्या है, वही भी नहीं का। का रे? हाँ फुफ्फा, आखिर रोज रोज झगड़ा करता है, गाँव पुर सुनत त का कही, और जब इन कहता है ना अलगे करब त इनके अलगे कइ दे। तू सराऊ बलाई पूरा साया यहाँ अलगौझी करवावा आई है। फुफ्फा। हाँ, फुफ्फा का? देखा, फुफ्फा का? हमार कुल बात जैसे माने है ना, हाँ। ऐसे इहो एक बतिया मान ला, अलगे कइ दे, छोड़ा हटावा। अलगे त ना, इनका सब घरन से बाहरे कइ दे। और तू जवन आई है चूड़ी कसैने, तो आई हम फेल कइ दे, फेल कइ दे, फेल कइ दे। भागे सारे जवन, भाग। हमहू मार खात हई। बाबू काहे मारत हा भैया के? अरे, ई सार जवन है, कम खुरापात ना है। तू सराऊ बही पात रहबे की है। बाबू काव गिरे? हैं? काव गिरे? हाँ। तोका सराऊ ना सुनात बाटे, अलगौझी के चक्कर में है। पूछे इनसे। अरे बाबू, हे बिदा महू आए, तुम्हारा अलगौझी कइ दिया। तोहरा अलगौझी कइ दे। और जो ना हम अपन मेहरारू लिए कहने अलगे रहे, जो हमें दिक्कत उक्कत कौनो ना होई। अरे सारे, ई त सार बही पार रहबा किए, तै सारे तड़ी पार निकल गए। हैं? हाँ। तड़ी पार निकल गए। का रे? बाबू भैया। सही में अलगाए दे, सही रहे, सुकून से जीवन। सारे तोहे सब के एक फूटी कौड़ी न देब, एक हमार बिटिये बा, कुल उही के नावे लिख देब, लेकिन तोहे सब सारे दोनों जने न एक पैसा न देबे। और तू सारा जवन है, ओकर देखी देखत तड़ी पार होत जाता है। अरे बाबू, काव करी? काव करबा? ए बाबू। निकल जे घरे सारे हमरे से, निकल सारे जवन है। अब तै रे। ए बाबू। बाप, बाप, सारे जवन है, तै रे है। ए भाग, भाग, तै सारे कहाँ से आई है? भाग। तुम्हारे सब सारे एक धूर न देबे जवन है, सारा जवन है, या याद के नरक कह दे यार। का भवा बाबू? अरे का भवा बाबू जवन है का? कहा थे मैं बस उठा कपड़ा उपड़ा पैक कर ली, चला हमका पहुँचाई दे। तै कपड़ा उपड़ा जवन पैक करे ही ने, ओका फिर से निकाल के धई दे। तै यहीं रहबी और तोर बियाह शादी करब, और जवन दामाद आए ने, हाँ। ओका हम घर जमाई बनाए के रखब, और जितना बा कुल जवन है तोरे नाम हम लिख देबे। सही में बाबू? अरे इनका सब सारन के एक धूर न देब, मारे हम सारा एकदम जिये में एकदम अपार कर दे। सही कहा था। हाँ, तो चल बिट्टी, चल।